नमस्ते, प्रणाम, जय सिया राम। हम हन आपके दोस्त भानु और आप सब देख रहे हो अपन पसंदीदा अवधी चैनल अवधी बानी। जौनी मेर गुजरात वाले गुजराती के सम्मान करत हैं, पंजाब वाले पंजाबी के सम्मान करत हैं, वही मेर हमका सबका चाही कि अवध वाले अवधी के सम्मान कीन जाए। बहुत जल्दी अवधी बानी के प्लेटफार्म पे हम लोग पूरा का पूरा गुलदस्ता लेके आ रहे हैं। बिल्कुल। का गुलदस्ता? गुलदस्ता में बहुत तरह के हाँ, जैसे गुलदस्ता में बहुत तरह के फूल रहते हैं, वैसे हम बहुत तरह के वीडियो लेके आ रहे हैं। यही पे न्यूज, यही पे खेती बानी, यही पे टेक्नो बानी, यही पे ब्यूटी पार्लर, ब्यूटी पार्लर, अरे टिप्स दे देता है। सब कुछ, तो एक पूरा कॉम्पैक्ट लेके आ रहे हैं। तो आप लोग इससे जुड़ा जाए, ये का खूब आगे बढ़ावा जाए। सुझाव दे सकते हैं आप लोग। सुझाव दे रहे, सुझाव दीन जाए भाई, जिससे कि हम सब अपन आगे बात बढ़ावा जाए और चैनल का आगे तक ले जावा जाए। आप लोगन से विनती करित है, अगर अभी तक का आप लोग यह चैनल नहीं सब्सक्राइब किए हो, सब्सक्राइब कर लीजिए। सब्सक्राइब कर लियो, एक वीडियो लाइक कर दियो, शेयर कर दियो और अवध के नंबर 1 यूट्यूब चैनल बनावे में हमार सबके सहयोग करो। एका अगर फेसबुक पे देखत हो तो पेज लाइक कर लियो। अगर यूट्यूब पे देखत हो तो भैया चैनल का सब्सक्राइब कर लियो। और चाहे जहाँ देखत हो भैया, शेयर कर दियो। शेयर कर दियो, एका जौन है कमेंट कर दियो। यूट्यूब पे अपन मध्यम वर्गीय आदमी भैया अपन बात जरूर रखियो और अपन कमेंट जो हमका देहो तो हमार सबके मनोबल बढ़े और हम वही मुद्दा पे आगे के बात बढ़ौबे जौन मुद्दा पे आप हमें सबका कहियो। यही के साथ में वीडियो दे समाप्त करे। और जय राम जी की।